खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। और भले हा? हाँ, हाँ, हाँ भैया। और का हाल यहाँ? ठीक है भैया। सब ठीक ठाक? एकदम सब बढ़िया। कैसे आया? अरे, तिलक यहाँ घरा। केकरे हियाँ हो? अरे, झगरू के हियाँ। अच्छा, झगरू। हाँ, तो हमहिन कहाँ कहें कि उन्हों कहाँ दादो कहाँ बताए देहा। कब है? अरे, कल्हिए है। अच्छा, कल्हिए यार। चला ठीक है, पहुँच जाते हैं। आया जरूर। हाँ, ठीक है, ठीक। हाँ? ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। का, काका? का हुआ? आए रहे हुए? अरे यार, आजु नौता दे आ रहे हैं, तिलक यहाँ है ना। केकरे हो? झंगरू के। झंगरू के? हाँ। कहो, हमसे तो खाली पैलगी कइके चला गा, तुहे नेवता दे दी। तुहे नेवता ना देहेन? अरे राजू नहीं के देहे हो, तो हम तुसे पूछे आइत राजू नहीं के। अरे राजू नहीं के तिलक एक नेवतो तब दे के जाते हैं यहाँ। यार, ई कौन बात यार, घर हमार तो है अगले बगल बा, तुहे दे देहे, हमें देहे ना है। ई कौन बात यार राजू नहीं के? होइ सकत राजू तोहसी ना पटत होए, हर आदमी से नहीं रहत के तिलक तिलक के नेवता दें। अरे का राजू नहीं के हम उनके ही लाठी चलाए रहे ना झगरू किया से, जो हमका नेवता ना देहे। अरे राजू, अब समझा करा के माहौल, केहू केहू पटत है तो नेवता ना देता केहू। अरे कौन माहौल समझ ली राजू नहीं के? अबे पिछली सलिया हम बेटौनक बियाहवा कह रहे, नेवता दे रहे तो आए घर भर जो ना खाए रहे, आज हमका नेवते न देहे। अरे उसका अबे बदिया में दें यार राजू, प्रीत भोजो वगैरह करे तो नेवता दें। अरे राजू नहीं के सामने से पैलगी कइके निकल जाता है, नेवता तुहे देता है, कहता बदिया में देहे नेवता। गजब बात ही कहे राजू नहीं के, तू तो नेवता पाई जा, मगन हा। काहे यार तोका चुन्ना काटा था? आज के कुछ दिन पहले याद करा, जब हमका आए रहे बरतिया तुहे नेवतवा देहेन तो बहुत खुश रहे, और हमका खाली प्रीत भोजवा के नेवतवा दे गए ना, चुन्ना काटत रहे। ये तो चला तिलकिया के नेवतवा देहे, आज के इनके किया प्रीत भोजवा हम सबका देहें, पूरे गाँव में नेवतवा देहें, का करे चुन्ना काटा था तोरे राजू? कोनो बात बकतही ना होए कि आधे समाज में नेवता दे, आधे समाज में नेवता ना द्या। यार भैया, इतना परेशान काहे यहाँ खाए बिना राजू तू? यार परेशानी वाली बात है यार, कोनो खाए बिना थोरो मरा ही राजू नहीं के। का हुआ हो तू जने का लड़ाई करता? अरे भैया, ई बतावा, झगरू नेवतवा इनका तिलकिया के देहे, हमका काहे ना देहे? अरे भैया, ओइ दिना तोहू नेवतवा दे आ रहा, इनका किया बराती के नेवता दे, हमरे किया प्रीत भोज के नेवता दे आ। हाँ, ई तो सही है। अरे, जब ओकरे किया व्यवस्था ना रही उतना आदमी खवावे पियावे के, ना दे पाइस उतने आदमी की व्यवस्था, तो जेका जेका हो उनका आपन समझे देहे। तो का इनका बतावा ना। आपन ना समझेन, अमीर और गरीब समझेन। लेकिन ई जौन झगरू आज तिलकिया में इनका नेवतवा दे, हमका नेवतवा ना दे, एका गलत कहे यहाँ। अरे भैया, तो अबे प्रीत भोज करिहैं, प्रीत भोजवा महा सबका नेवता देइहैं। तो तिलकिया में का ऐसे तबला गुल्ला है, हम गाँव गाँव घूमी ऐसे? अब गाँव हमका जो पूछे, "भैया नेवतवा ना गया," का जवाब दे? मुँह में तो लाग गा हमरे करिखा। का वाह समाज समाज करे यहाँ, समाज केहू कहाँ खाक दे दे। आय, बैगन। अरे लेकिन समाज में कुछ इज्जतो तो होत है, बरतिया ना लइ जाए, हमका मजा ना लेंगे सब। अरे तो भैया ओकरे घरे लड़की वाले के नी उतने आदमी की व्यवस्था ना रही तो उ ना बोलाइस, लेकिन अपने दुअरवा प्रीत भोज करे तो तोहका बोलाए ना खाकता है। हाँ, वो तो बोलाएन भाई। तो का करे अपने दुआरे बोलाए कि नहीं पूरे गाँव में हुड़दंग करावे? ओहू के दुआरे तो इज्जत सम्मान है कुछ। हाँ भैया, इज्जत तो होए के चाही, सही कहा था, दुआरे ओकरे लड़की वाले की इज्जत। और इनहू गुस्सान परा है, अब ओकरे घरे तिलक ही है, तो तिलक महा तुहका बोला लेहे है। अब इनका ना बोलाइस मान ले तो पूरे गौना मावा प्रीत भोजवा होए, खइहैं सब। तो बतिया तो खैर सही कहा था। हाँ भाई, काका एकदम सही कहा था। कुछ अपन पारिवारिक रहत है, जैसे अब तोका बियाहे में नौता मिला तो हमका एतराज ना करे के चाहिए, हमार कौनो फर्ज न हो, हमरे समझ में आ गया। और तिलक में हमका मिला, तुहें ना मिला, तुम ना हमार उनके थोड़ा पारिवारिक संबंध आ, जैसे तोहार बियाह में रहन, ऐसी लागत है, हमहिन तोहार सोचिए गलत है काका। लेकिन बेटवा एक बात और बताए देते हैं। हाँ काका। एक सब के कुल कारण यही है। तो जान लिया। ओका जानत है, अगर हमहू तुम गलत है, तो नहीं गलत है, काहे कि एका लागू करे वाला है नहीं, नहीं। ये नहीं, नहीं। अब तू ये चला जा। पूरे समाज में इज्जत उछले लागी है, चल। चला जा ना, तब तक हम